आइल ही हम इन लोग का ना दुआर घर बटोरे बदे। हमार माई बाबू शादी बियाह कइलेन कि जाए इनके माई के सेवा करे और इनका धोती कचारा, इनका दुआर घर बटोरा। एक घरे हमार ना एक तो आदमी मन पसंद का नहीं, एकदम किस्मत अब फूट गल। हमरे सखी सहेलर का आदमी कितना निक निक, कुल गोर गोर निक निक बान। अब माई बाबू से घरे बियाह कर देना, पता नहीं। का भल, बोला? कैसन का बड़बड़ात हऊ? का बड़बड़ात ही? कुछ तो ना बड़बड़ात है। हाँ? तू जब से आइलू हमरे जिंदगी में ना, तब से लगत है तोहाँ कौनो सुख ना मिलल। कवन सुख मिली? हाँ? जब आदमी ऐसा ना तो सुख के देई? ई ना हरदम जरजराइल करबू, झाड़ू मारबू तब बोलत रहबू, खाना बनैबू तब बोलत रहबू। हमार किस्मत फूट गल तो हम बड़बड़ाई न, का करी? गाई? अरे कवन किस्मत में तोहरे फूटल हो? काहे नहीं, हमरे सखी सहेलर के आदमी सबके देखा कितना निक बान, कितना लायक बान, और तोहके जहाँ जाई लोग वहाँ लेके शर्मा लगला हमरे। अरे तो भगवान जब हमें करिया बनौले बान, तो हम गोर कैसे हो जाई? कौनो ऐसन साबुन हो लिया तू लगाई ले गोर हो जाई? तो औरो अलकतरा पोत लेता काहे ना? नहीं बाबू, अखिया फूटल भेली लड्डू बरोबर, पता नहीं कहाँ से घरे लिया के कह देना। अरे जहाँ जाए कुल हमरे शर्म लगला तोरे साथे जाए में। अच्छा ठीक हो, हमरे संगे जाए में तोहे शर्म लगाला ना? हाँ। हाँ? हाँ। तब का कही जाए बतावा? कुछ नहीं, हमरे तू जिंदगी से निकल जाता तो बड़ा निक करता। कब तक लेके तो हम झेलब ऐसे? बल्कि नवा रहता तो के आदमिया ना बा, बिना आदमिया के बाटी। और का, जब नरी जाइले सब कहला, "अरे चिरगना माल बड़ा धासु पागल, चिरगना, चिरगना।" अरे सरवा के शर्म लगाला। चिरगना माल बड़ा धासु पाई गल। और का? कम से कम इहू क त लजिया रख तू। का लजिया रखी? कि चिरगना का नाव त माल बड़ा धासु पाई गल हो। त कुछ हमरो त शौक होला, हमरो त अरमान हुआ कि हमरो आदमी गोर कर रहा, निक कर रहा, चिकन कर रहा, हमहू के घुमावे। अरे एक तो कहला, एक तो बुजरो भौतू नाही, दूसर बिना बोलौले अउतू नाही, एक तो भौता नाही, अब लिया के घर में माई के सेवा करवावा, माई के धोती कचरवावा, दुआर बटोरवावा, इहे करवइबा। इहो त ना कहता चली घुमा देई, पिक्चर देखा देई, तनी खिया देई होटल वोटल में। कहा तवन कह देबो, काहे ना, लेकिन तू हमरे संगे जाए बदे तैयार ना हो तू। का जाई तोरे साथे? हाँ? हमरे शर्म लगाला। शर्म लगाला? और का? चला अच्छा, तब हम यहीं तोहे पार्सल ले ले आइब, चाउमीन चाट। तोरा कमाई बा कि तू पार्सल लेके अइबा? हम तो रहे तो तू मखिया, हम नैहर में बहुत खइले हइला। अरे त नैहरे खइले हऊ, लेकिन यहू आदत है तो खाए ले यहू। यहाँ से हट के चले ने, मजे के बताई, मत दिमाग खराब करबा त। तोहर देखा ना चाहिला हम। हम कह देला, हमरे सामने तू मत पड़ल करी, तोके देख ले हमार दिन खराब हो जाला। हाँ ठीक हो, हम न पड़ब तोहरे आगे, लेकिन हे देखा, इज्जत से रहा, जाकि झाड़ू मारत हूँ तो बड़बड़ात हूँ, चार आदमी देखिए तो कहिए कि बतावा एकर मेहररुआ एकदम पगला हो का? हमार मुँह हो, चाहे बड़बड़ाई, चाहे रोई, चाहे हंसी, तू के होला बोला वाला? अरे हम के होई, मना करत हई, काहे ना, हम तोहर आदमी हई। कुछ ना आदमी, हम तो मन बना करीला, कैसन आदमी? हमें आदमी ना मन तू? नहीं, आज तक हम तोके छुबा ना करी, कैसे अरे हम तोहे सात लावा से बियाह के लियाल हई, हम बारात ले गए, बाजा गाजा डीजे कुल कई के लियाए तोहे। आज जौन कहत हो कि हम तो हमार कुछ हइये ना है। त का गोर रहता त का 14 लावा से बियाह के लेके उदा का? यहाँ से चल, हटी जाए, नहीं तो मजे का बनाई। तू सात लावा के बियाह लेके आला, हम जन ले ना कि तू करिया है ना, तो बियाहवा ना के लिए मड़उगन से भाग गेली छोड़ के। तो का मुँहवा तो ऐसे खोल के देख ले लो तू। अरे ऐसे कनवा घुघुर सब करवौले रहल, हमार बाबू का नाम कम होत रहल, हमार किस्मत फोड़ देना तोसे बियाह करके। चल यहाँ हट जाए। बाबू से पूछले हो तू अपने? बाबू फुकौनू हो रही कायदे अपने भैया से पूछले हो तू? हैं? हटबा की दई दू झाड़ू यहाँ से? अच्छा ठीक हो, हम तोसे ज्यादा ना बोलब। ज्यादा मत बोल, हट जा। बोले लगता है मुहवा बाटे। हाँ, हाँ, मुहवा ठीक है भाई, जौन भगवान तवा के करिखा के तरह केथो लायक मुँह ना। जैसे भगवान बनौले बान वैसे हई। हाँ, रहला करिया का सोचला गोर का मेहरारू लियाई। अरे तो गोर का पौले भाई तो गोर का न लियाई तो कैसे का करिया के उठा लियाई का केहू के? तोहर माई के नहीं, हमार बेटा को बड़ा नीक कहा, बड़ा सुंदर कहा, गइला नहीं देखा, चट लुहेड़ी लेके गइला नहीं, हमन ना पता रहला। तो नहीं हमहू तोह देखले होइत ना तो बियाह ना कइले होइत। अच्छा चला, अब तो मान ला जौन होए के रहल होई गल, कौनो तरह से ये जीवन के बिताए ले। हम ना बिताई, हम ना बिताई। ना बिताईबू? नहीं। ठीक, हम जात हई, माई से कहिला। जा, माई से कह दे, देखिला तार माइयो कुछ उखाड़ लेनी और कुछ तोहू उखाड़ लेला। सरवा के अगर हम जानलो होइत कि इतना करिया त बियाहवा न कइलो होइत, हमार किस्मत जर गल। वो हमरे सखी का आदमी रहल करिया, तो ओके हम बोली बोलत रहली कि अरे जनले जो होती कि सैया मिली है करिया चढ़ल तिलक फेरवौती। अब वो हमार किस्मत ऐसन जर गल कि पूछा मत। एक पतोह आइल है, जैसे घर दुआर खाना पीना करिहे, बरबर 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 हमेशा करे रही। ओकर मुँहवा नाई पिरातै, ओकर मुँह पिराए हरदम बरबर बरबर। जब देखा कौनो काम में रही त हमेशा बरबर बरबर करतै रही। ओकर मुँह नाई पिरात की। का रे ये माई। का भैया? हमार त जिंदगी एकदम चौपट होइ गई। अरे भैया, का कहत है, इतना कौनो काम करे जाई ने बिना बरबरैले। ओसे बढ़िया कौनो एकदम कौओ से कौआ रहल होत, तब हाँ, लिया के हमें देल होती, तबो हम सकून से ओकरे संगे उठ बैठ सकित। लेकिन ऊ अपने चमड़ा पे घमंड कर रहल हो, गोराई पे घमंड कर रहल हो, हैं? बतावा, अब हम का करी? बतावा, अब हम्मा देखैलन, हम हाँ करे, ओकरे बाप माई चाहत रहल ना। अच्छा बताओ, हम करिया हई, अरे तो कौन का करी? हैं? हैं? हम का करी, कौने देश जाई कि हम गोर हो जाई? हमरा दिमाग खराब, दिन भर बरबर, खाना बनाई तो बरबरात रही। तो झाड़ू मारी तो बरबरात तो रही। तई के देख ले तो किरैया माछी होई गई। हम्मा तनिको देखत हो, तनिको देखत हो, ओकरे जौने जरवा लेस देत हो। तो तै ताव से बोल ना भाई, रहे को रहो ना जो। अरे अब कैसे ताव से बोली माई, हैं? तो आऊ सोने के कजरौटा पौले है। ई ना सोने के कजरौटा ना पौले है। अब हमारा जिंदगी जानत हो कि चार आदमी का कहिहैं, एक ठे छोड़, दुइ ठे छोड़, यह कुल करी हम जिंदगी भर। आखिर ओनहु के तो चुप रहे के चाहिए, अब हम केतना बर्दाश्त करब? अरे भाई, कौनो सीमा होला। अब ओके छोड़ब ना, न सही हो। तो बात तो सही है, तब झेला लेके हमें का? एक चीज बताई, तोके दिमाग देई। कहा, कहबा त काहे ना सुनी माई? खाली हमही तोहई जानी। बतावा, का ह? मान ले जैसे तै ओके दबाई के रखत हई, जौने तरह से ओके डांट के रखत हई, तोर भाई मान ले अब अदब करत हो। लोके एके ऐसन लालच देती कि हे बिटिया हो, तू हमार पतो नहीं बिटिया हो, तोहार घर दुआर खेत खरियान जवन कहा तवन तोहरे नाव कइ देई, और तू अपन ऐश का जिंदगी जिया। हैं? और कत्तो एहर ओहर जा जिन, हैं? हमार लड़िका अगर तोहरे संगे डोले बोले लायक ना हो, त काहे बदे परेशान हो? हैं? और जब धन दौलत तोहरे रही, त चार आदमी तोहे जरूर पूछिहैं। ओके धन दौलत का लालच दे। ठीक हो, लालच। हैं? त का ओकर मुंह बंद हो जाई? अरे हो सकाला दिमाग बुद्धि बदले। चला। पैसा का माई पहाड़ चढ़ैली। चला, पैसा का लालच दे। पैसा का लालच देबी कि तोहें हेई बनवाए देब, तोहें हार बनवाए देब, तोहें हेई साड़ी खरीद देब, हाउ कर देब, खेत कियारी तोहरे नाव कर देब, हैं, घर दुआर नाव कर देब, त ई कुल लालच देबू त हो सकाला ओकर दिमाग कन्वर्ट हो। चला, उहा प्रयास करब हम। हाँ, प्रयास कर माई। अरे देख, अब बार बार बियाह शादी करब अच्छी बात ना। नाही हो, खर्च लगाला कि खर्च लगाला बियाह शादी। मान ला हम करिया है, उ गोर बा, कौनो तरह से अपन जिंदगी बितावे के हो। ठीक है माई? चला। हाँ, आज ये देख, सबेरे इतना हमें डटलेस है, इतना डटलेस है कि चल जाए हमरे आँखी के सामने से, तो हम देखे ना चाहित, हैं? बतावा। और हम तोरे संगे हम कतो चाट चाउमीन ना खाए जा सके। अरे राम रे। हैं? चाट हम अपन नैहरे में का का खैले हई, लेकिन हमार कुल जौन है अरमान जरि गल तोहरी के आए के। तब का करी? हम कहे ऐसन हो, तोहार अरमान जरल ना हो, अगर चाहा भाई तो हम पार्सल लिया के दे देई। कहे तोरे कमाई में आटी जौन पार्सल लियाइबा। अरे बाप रे, इतना कथत है। अरे हम तो जवन 1000, 2000, 4000 मान ला महीना कमात बाई, हाँ। तवन कमाते बाई, ऐसन त ना हो कि हम अब ना कमात धमात है, हैं? चला, कौनो बात नहीं। ठीक है माई, तई से अपन ओके बुद्धि ज्ञान से समझ के ओके समझा ले। चला, अब कौनो दिक्कत ना हो, हम डील कर लेब। हाँ, डील कर ले है। और हम तई जात है, कुछ काम से जात है, संझा लौटब। चला, तब जा तो, जा। हाँ, जात है हम। जा, हम डील करब, टेंशन ना हो। बतावा, मियाँ बीबी में गन्ना नहीं बैठत बा। हमें कहत हन, "माई, तै डील कर।" बतावा, हम कवन डील करी, कवन बुद्धि लगाई, कवन दिमाग लगाई, कवन लालच देई, जब उ सटतई नहीं बा। केतना हम धन दौलत के लालच ओके हम देब। चला, अच्छा, आज अब लालच वाला एके हम रोल सिखाई, भाई, कुल ले ला तोहई, मलकिन जलकिन हो जा, करा धरा। का करब? इहे हमहू करब, चली, हमहू कुछ करी ना, वहाँ बरबराए चालू कइ देई बहिनी। हाँ, एन्ने कोवर पानी बस खाली गइया रख लेले हइन, गइया रख लेलिन, बकरी रख लेलिन, गइया उधर बच्चा दे के कइले बा न बा, ओके पियावत बाइन, अब बकरी इधर बच्चा देले बाटे, खाली हमरे बूते रखले हइन। एक बेटवा पलले है, जैसे जना त भूजल है, निकोलल नहीं, बस बेटवा के लेके आगे पीछे, आगे पीछे, पता नहीं का बतियावत रहनी है। आ एक बेरी ध्यान ना देलिन कि हाँ, पतो केतना करी। लेके आई लेन हमके ना बकरी गोबर उठवावे दे, बकरी के कोवर नवावे दे, गइया के कोवर डलवइहें, पानी डलवइहें। लेके आई लेन कि चला आवन नौकरानी लेके आई लेन, पतो ना लेके आई लेन, नौकरानी लेके आई लेन, हमर नौकरानी समझ ले, ना बोलत है ते, ना हम बताइब अब। है ना, अब ऐसा रहब ना, ऐसा रहब कि उनका अघवाई देबे। इतना बढ़िया से रहब कि उनका दिमाग का काम करी। ई बुढ़िया ना खाली बेटवा, एक तो बुढ़उओ गोर, अपनो गोर, पता नहीं कहाँ से बेटवा भूजल है, निकोलल नहीं पैदा कइले है। एकदम समझ ही में ना आवत है बुढ़िया के। साला घरे में रहत है, त ओ नहीं टेंशन। हमरे सखी के दूल्हा केतना गोर के, केतना नीक का बाटा, बतावा। आ हमरा किस्मत जरल रहल कि करियवा के पाले पड़ली, एकदम किस्मत में हमरे आग लग गल, एकदम घुन लग गल। का चिल्लात हऊ बिटिया, यहाँ आवा। का अम्मा? का बरबर बरबर करे रहत हू? कुछ नहीं अम्मा, हमार किस्मत जरत बा, और का? बरबरालू ना त देवरान जेठान है, सुनलिन त कहलिन कि बूढ़ी एकर पतोहिया कमवा करल कराला, बरबर बरबर कइले रहला, उही सासू पे एतना बरबरात हऊ तू। अच्छा, ई बतावा, तोहार देवरनिया जेठनिया सुननी त ई ना सुननी कि हाँ, ई ना देखनी कि पतोहिया गोर है, बेटउआ करिया हउआ, ई कुल ना मेहना मारनी। अपने किस्मत के बात होई त तोरे किस्मत में लिखल है तब मिलल है ना। किस्मत नहीं लिखल जान के कइले रहल है। हमार माई बाबू के गलती है, हमार तोहार लोगन के गलती ना। अरे हमने गए, हमने सोचे भाई लड़किया हमार सांवर बा, त पतोह गोर के पाई जाब, त बेटी बेटा होइहैं, त कुल माई के परछाई पइहैं, त उज्जर उज्जर होइहैं। अरे माई का उज्जर हुआ का, लेके अइलू का अपने घरे में का बदला बदे का? तब हम कहते तोरे बाप चाहत रहल कि हमार लड़की साफ हो, त लड़किया उज्जर काजर काजर, जब आएन हमरे मनसेधू कपारे पगड़ी धर देन, त भाई माने कनबा करब। हम तोहार लड़का परदेस रहना तब। ई बात कि तो हमार लड़का परदेस, हमार लड़का साफ सुथरा रहा, तो बाबू हमार सोचना कि तोहार बाबू देखले रहन, तू भले नाहीं देखले रहो, तोहार बाबू माई सब देखले रहा, तोहार हरदार परदार। हमके देखौलो तो बियाहवा न कइलो। हाँ, तब अब कइले हो तो के निभावा। हाँ, हमार बाबू कहत रहन कि अरे तोहार बूढ़ो गोर रहनी, तोहार ससुरो गोर रहना, हम्मा का पता कुल लड़का कहाँ से गोर रहल। हम्मा लगा तो दुनो जने ना मियाँ बीबी झगड़ा करे में पेटवा में रहने तो ऐसन जलन के मानो खुनवा जर गए। हाँ, तब जरल होई। त जाए दा, जाए दा, बकरी खाते बाटे, और खाना पीना बनाई ना, आवा टाइम होता। हम ना बनाइब, हमार ना मन करत ह। तोरे मने में का होई गया? कुछ नहीं, हमार जब कौनो खुशिये ना हुआ ये घरे में त का करब? एक तो आदमी ढंग का नहीं और दूसरे ऐसे फुहरन मतिर रहन, ऐसन जैसे जनाला एकदम गंवार देश का। तब का करबू तब? एक हफ्ता नहइया न गन्हइया, त का करिया ऐसन आदमी? कहले एक तो बुजरो भौतू नहीं, बिना बोलौले अउतू नहीं, एक तो उ भइबो ना करा ना। जब एक हफ्ता ना नहा, त पानी गरम करके जरता छोड़ दे, तू काहे न खुदे रोज नहाल करी? जब तोहार बिटिया बेटवा तोहके ना सुनत है, त का हमसे सुनिया का? त तू खुदे जर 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 कर, तू लम्बे लम्बे भाग रही। का लम्बे लम्बे भागा, चाहे जवन जी अम्मा। पति तोहर मनसेधुअन तू मिलावा, जुलावा, ओके नहवावा, खियावा, अब तू जर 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 कर रहबू, त केउ का करी? अब का करी, त उ जब हमके देख के, जब उनके देख के हमारे मनवा से अंदर से जैसे जना तो देख के घबराए लगा था, तो का करब, उन्हें नहवा के का करब, उन्हें धोवा के? तब का लेके वैसे सुतबू? हाँ, नहीं, हम ना सुतब, हम ना सुतब के तोरे बेटवा के, तारे बेटवा बड़ा निक कहा। दूसरे के? हम दूसरे के जाई कि तीसरे के जाई, तो अपने बेटवा के तू मना कर, तब हम ना। तोहार आदत हो बहनी, तब ना रहबू तो दूसरे तीसरे के तो जाबे करबू। हाँ, हमार आदत हुए। आदत है? हम वैसे ही रह जा बिना आदमी करब, लेकिन करिएवा के ना रह। हम कहते ही हमरे कहले चलबू, ठीक, हमरे लड़किया के एक साइड में छोड़ दा। कब हम तो मनबे करी है, बात ना है, कब हम उतरबे पहाड़ नीचे उतरबे करी। चला खाना पीना बनावा, तोहे हम हई ने। हाँ, तू तो हइये हऊ, हम कहाँ हम देब लेब ना, जवन कुछ रही, ठीक है, आज सेवा टहल करत हऊ, काल के घर हऊ, खेत कियारी हऊ, पैसा कौड़ी हऊ, कुल तो तोहई के देब। और खेत कियारी, पैसा कौड़ी कुल हमरे 2.5-3 बीघा खेत हौ। 2.5 बीघा है? 3 बीघा होई, ताले 1 बीघा, 2 बीघा उपराटे, उहाँ रोड के दाती हौ। अच्छा अम्मा, अरे मतलब कम से कम चार-चार ठे बीसी भरत है, कम से कम 18-20 लाख का। 20 लाख का? और का, बीसी है, आज लॉकडाउन का ओहराई के भरत है। अच्छा, तब तो बहुत पैसा रही। अरे, 3-4 साल और भरब, खुद 18-20 लाख रुपया ऐसे मिल गया। सही कहलू है अम्मा। खेत रोड के, वो सड़क के दाती बा, कोनो दुकान डलिया भविष्य में अपन बनवा लेबू, तो खोल के बेचबू, बिकिनबू। मतलब पैसा वैसा रकम पता है, खूब मजे के रखले हो। के रहल हमरे बिटियन के कह दे, कुल भरपूर दे, अपने घरे गए न बचू तू। चला ठीक है अम्मा, जाए दे, अच्छा करब, काहे न करब, करबा करब, जाए दे। बोकरी छेड़ करत हो बहनी, तो दू पैसा इहू में निकलत बा, तो तोहरे कट्टे जाई कि और केहू के जाई? सही कहत हो। तब जरजरावा जिन करल कर, जाना लू रान परोस हो गए, हंसी की देखा, हा देखा हो, पतोहिया खटखट खटखट हरदम बुढ़वा, बुढ़ियो कैले बा, बेटउओ कैले बा, सबके कैले हो गए। बतिया तो सही कहत बा। नाम खराब करबू तो नाम खराब होई, अगर ओके जोगैबू तो जोगैले होला। सही कहत हो अम्मा, चला अच्छा ठीक है, आज से हम ना जरजरा। तोहार आदमी ठीक हो ना ठीक हो, तो खेत कियारी पैबू, धन दौलत पैबू। बिल्कुल सही कहत हो, का आदमी का गोरा लेके का करिया के भगवान रहन, देखा कितना बड़ा राज चलावत हन। बात तो सही है, कहत हो भगवानो तो करिया हन। हाँ अम्मा, चला ठीक है, वो आज से मानब उन्हें। तब आज से उनसे बोलब कायदे से। हाँ, बोला, कुल करा, हम कहते धन दौलत पाए जाबू तो आज नहीं काल हम मर बिलाई जाब, कुल तोहरा ही होई ना। हाँ, आज ना काल का दिन प्यार हो ही जाओ उनसे। तब धीरे धीरे मिलावा, हम कहते ना नहात हो तो पानी गरम कई के बस जरता छुआई देबू ना, छनछनाई के खुदे भीज जाई त नहाए लगी। लेकिन अम्मा नहाई त ना तो रोज चढ़िया तो बहरी डाला न कचार के, नहात हुई तब न। तोरा मुँह कुल कहत हम देखत बाई कब नहात ई नहीं, अब पता नहीं, हम सोचे नहाई त काहे गोरात ना है, हम ई सोचे तब एके पाउडर, एके क्रीम आवाला गोराए वाला। हाँ, तो कबो चल तोके हम बजारे लिया चलब शॉपिंग करावे ना। हाँ। तो क्रीम आवाला, उहे लगाए देबे तो उज्जर देखाई। चला ठीक है, मतलब उनके हम आज से फैशन से रखब। ओके सिखाए दे कि कनी कहाँ उ होला, दीदी पार्लर होला। दीदी पार्लर ना, ब्यूटी पार्लर। ब्यूटी पार्लर ते एक दइया ओके सेट कराई दे। सेट? अरे फेशियल करावे के। फेशियल कराई दे। अच्छा। तो उज्जर लगे लगी, तो तोरे संगे आवे जाए लगी, घूमे टहरे लगी। तो जब तू ओसे प्यारा न करबू, चाउमीन और फुल्की और पोपो पोला का होला, कोको कोला। हाँ। तो कुल खियाई, जब तू ओसे प्यारा न करबू तो खियाई का? अच्छा, चला ठीक है, अम्मा, आज से उनसे प्यार करब, और ना चलत ही ना, और लियाई बेखा गोराए वाला क्रीम खूब लगा के, और ना फैशन से रखब, तो नहीं नीक लगे लगिहैं। ला, कुल तो मेहररुआ खाते में सब कुछ होला। सही कहलू अम्मा। जैसे समाज में जात हऊ, हाँ। अगर केहू के मरवावे चाहे जात, खाली कही दा कि देखा, ये हमें कुछ कहलन है, जनता लपट के ओनही के मारे लगी। अरे नहीं अम्मा, हमार माई बाबू बियाह कइले हन, हमार पति परमेश्वर हन, तो उन्हा कैसे मरवाई? जैसे कहत है, अगर बचावे चाहबू, तो मरते रही आदमी, तब कहबू, "अरे जाए दे, जाए दी, हमार आदमी है।" तब जनता छोड़ दे, करे एकर आदमी ही रहे। बात तो सही कहत है। तो कुल मेहररुआ खाते में इज्जत मर्यादा रहा। हाँ, हाँ, अम्मा, सही बात है। चला, चला, खाए ओए बनाइबू कुछ। चला, ठीक अम्मा, चला, हम आवत ही ले बकरिया के डाल के, चला। अच्छा, चला, क्या हूँ, जल्दी। चला, ठीक। चला हो, का भल, घिउ के लेड़ुआ न टेढ़ो रहला, तब्बो चलला। अगर मान ला ई करिया है न, बुढ़िया इतना पैसा रखले, रकम पताई रखले हुए, अगर सेवा के ऊपरो के मने से नहियो प्यार करब, ऊपरो के मने से आछो आछो कइले रहम न, तब्बो हमही के कुल मिली। हो, चलते ना, ओन्हे इतना मल मल के नहवाई, क्रीम गोराए वाला लियाई, ना गोर बना देबे। अब देखी कैसे हमारे सखी सहेलन से, आदमी से, उनसे बढ़िया न बना के रखब। अब देखा, बताई। माई त लपटल बा हमार, ओके समझावे बुझावे में। हाँ, लगत हो माई समझाए लेई, काहे से कि माई हमार जौन हो, कितना हमरे चच्चा उच्चा के पतोहुन के समझा बुझा देलेस, त एन का हईन, एन त आपन हईन। हाँ, चला, हाँ, लगत हो कि समझ जइहें, समझ जातिन त भगवान ठीके रहल, आई जातिन कायदे से। हाँ? का हो, यहाँ बैठल है, का करत है, कैसन अकेले में? हे भगवान, ई कैसे आज बढ़िया, बड़ा प्रेम से बोलत है। लियो, तार बार उर झाड़ दे, तो बढ़िया के खूब बना दे। हाँ। और काम तार मेहरारू इन्हें तार बार उर झाड़ दे, तो तू बड़ा नीक लगा लगबा। अरे बाप रे। ऐसे करा। देखा, सही है ना? हाँ, अब तोहई देखा भाई। पाउडर वाउडर लगा ले। लगा दे। अरे, इतना जिन लगा दे है कि ना, अरे, ई गोराए वाला क्रीम है। ये? हाँ। देखा, अब कितना नीक लगत है, अब गोर हो गइला एकदम। बारे माई, माई। अम्मा हमसे कही ना, अपने आदमी से, अपने आदमी से। का अपने आदमी से? कहत रही, अपने आदमी से प्यार करबू ना, तब तहार आदमी तो हम मनिए। हाँ, हाँ, ले, और का? चला ठीक है, जाई अम्मा के बुला के लेके आई। जा, अच्छा, अम्मा के बुला के तोके हम तैयार कर दी, सजा बजा देली, हम अम्मा मार्केट करे लेके चल। अरे बिल्कुल, चला, आजा, चलल जाए। चला ठीक है, हाँ? हम जाती अम्मा के बुला के, जाती अम्मा के भेजत हिला। जा, अम्मा के भेजा, जा। ठीक है, हुआ। जा, तू भेजा। काजर उजर ना लगइबा के लगइबा? ना, ई काजर राती के लगाया है। अच्छा। हाँ, राती के लगाया, दिने के हम काजर कम लगाइला। अच्छा, सही, हाँ। ठीक है, तो जाती अम्मा के बुलाओ। हाँ, जा, अम्मा के बुलावा। अम्मा के? आज तो तू इतनी सुंदर लगत हऊ ना। तो आऊ बड़ा सुंदर है यार। आज इतना सुंदर हऊ, इतना सुंदर हऊ कि हे भगवान, चला। और इधर से रखिया, वा का उधर या खड़ीवा टूट जाई। अरे बप्पा रे, आज तो जना अपनी ओरी सरकौलू तो। अच्छा, बोलाई यही दिन रात, अम्मा के बोलाई। यही दिन रात बदे जवन हो ना, अथुआ, ई तोहरा ई कुल अथुआ ले ला। चला ठीक है, हम लेके जात हिला, और अम्मा के भेजत हिला। यही दिन रात बदे ना। हाँ। अरे बप्पा रे, ई त बड़ा पिसान पोती देहलू हो। अरे गोर लगत है यार। हाँ। हाँ। चला, तब त बहुत अच्छी बात है। हाँ, सही लगत है अब। चला, ठीक हो। अम्मा के लिया के आवत है ना। माई का तोहाँ कौनो चीज देहले सा का? नहीं, कुछ ना देनी। अम्मा समझौनी कि देखा, अगर अपने आदमी से प्यार करबू, तब तू, तोहके सब इज्जत दे, सम्मान दे। तू अपने आदमी से ना प्यार करबू, तो अगर मान ला ये दूसरे जगह जइबू, यहू से खराब मिल गई ना, बात मान ला ये करिया मान, उन पियक्कड़ी मिल जा, नशेड़ी मिल जा, मारे, गरियावा, कौनो मेहरारू के रखले रहा, और न इज्जत करिहे। बात तो सही कहलस माई। और केउ बाटा? हाँ। कहनी तोहरे अलावा के बाटा? तो हमरे मया लगल कि सास हइन, कहतिन तोहरे अलावा के बाटा? तो बतिया तो सही है बाटा। हम अकेले जा, अच्छा, रख के आवा, माई के लियाई के आवा, तो हम चली जौन हो तोहाँ आज शॉपिंग कराई देई। ठीक है, अब हाँ। हम अम्मा के जाती भेज जा, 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 लियाई के आवा। हे भगवान, जना माई के जुगाड़ काम कई गल। हैं? चला, ऐसन हो, दिमाग बुद्धि तो देहलिन। हैं? का ए माई? अरे बच्ची। अरे गोड़ धरत है रे माई। खुश रहा भाई, बड़ा उज्जर उज्जर लागत है। अरे आज हाँ, देखत है आज बड़ा। ई ना का ओके सिखौली, का बतौली, उ तो हमसे इतना प्यार करत बा, हाँ। इतना प्यार करत हो कि हमार तनिको जैसे हमें लगत हो कि जैसे हमें कौनो चीज सपना देखत है हम। हाँ? हाँ। समझाए है खूब। अच्छा। जैसे तू कहला उहे कुल बुद्धिया रचे है उही। हाँ, हाँ, सही कहली माई, सही कहली। हैं? तो ओके तनी एक आध दिन लालच धरावा। तई चाउमीन उमीन खिया लियावा। अरे हम लिया जात हई, हैं? चाउमीन उमीन कह दे चला। अगर तोके नाराजगी न हो तो आजा लिया के अरे जाई। तू जा भैया, कैसो तोहर सबका कुटुर कुट होय, मिलन जुलन होय। हाँ। हम उहे चाहत है कैसे आखिर लड़की लड़का होइ जाते। अच्छा, ए अच्छा। अम्मा। का बहिनी? देखा कितना नीक लगत है तैयार कर हाँ। नीक लगत हन ना? तब तू तो कहलू कि करिया हन, कहाँ करिया हन? नाही अम्मा, पाउडर लगा देली, एकदम गोर लगत है। अब देखा तोसे मिला ला। नाही, हमसे थोड़ी करिया हन, हमसे गोर हन। उहे चला है देखा, तब आज माई कहले से कि लिया चलती बजारे तोहाँ। जा आज। बजारे चलत है? हाँ। चला ठीक है, वो जा गड़िया लेके आवा तो बजारे हम चले। चला वही अब कहो, ये देखा, सामान कुछ ले लू। सरकोनी दुकाने में ना, सरकोनी बाजार में हाँ। तोहाँ बढ़िया से चौमीन, चाट, फुल्की, गोलगप्पा, जवन कहबू। अम्मो के ले ले चली? नाही, हमार ले ले, अब घरवा के देखी? घरवा, अरे तोहू चलल, तू तनी बेटवा पतोहू के साथे घूमी आइल हो तू। अरे हम चलब तो जाए तो माई रही तो अपन गोरू चौवा देखी, घर दुआर देखी। अब हम तू चलल जाई, कहाँ कहाँ घूमल जाई, कैसे कैसे। तब, वैसे हम रहब तो कैले रहब, कमवा कैले रहब। हाँ अम्मा, ठीक हउआ, तो हम आइब खाना ना बनाई, तू खाना मत बनाए, नहीं तो उधर से आज पार्सल लेके आई। चला ठीक बा। चला। कोनो दिक्कत ए ना। माई, हाँ? जना मान गइल, इतने बहुत हो। ऐसा ना, हम चलत हिला ना, तैसे परस उरस लेके आते, तू आवा, ठीक है? हाँ, जा, जा, जा। चला भगवान का जना। मिलाए ला के एक आध लड़की लड़का हो जाए। हाँ, एक आध लड़की लड़का हो जाइए ना। फंस जाई। फंस जाई है, तो कब्बो न छोड़ के जाई। तब उहे तो हम मिलावत है, कैसे मिलावा? नहीं, नहीं, सही कहती माई, चल, आओ, हाँ, बजारे सजारे लेके चल। हाँ, चल, अबे। मेहरारू मिलावे में बहुत करेजा चढ़ाला। नानी कहाँ रह गेलन? का हो, तैयार हो गेलू? हाँ, चलबा ना का, देखा। अरे, हमहू पहिरत ओढ़त रहे हम भाई। नीक लगत ही ना? अरे, एकदम सुंदर लगत ही ना? अरे, बहुत सुंदर हऊ की। हाँ। हमहू तो देखा तू आज सजा देल हऊ। आज बड़ा सुंदर तू लगत है यार। हाँ? तब का? चला है देखा, माई कहले से, हाँ। माई देले से 5000 रुपया। माई देली 5000? हाँ, 5000 देले से। तो ऐसन करल जाई ना। हाँ। कि ले जा उन्हें बढ़िया के कोनो साड़ी ओड़ी देवा दे है। साड़ी? हाँ। हमर लहंगा देवा दे, हमरे सखी के बियाह पड़ल है। तो चला लहंगवा ले ले। हाँ, एक लहंगा। वही इनका लहंगा उहंगा लेके। लहंगा, चूड़ा, हाँ। और हऊ मालूम हो जौन लिपस्टिकिया रहला कि 24 घंटा ना छूटला ऊ। हाँ, हाँ, कुल। वाटरप्रूफ वाला। चला वाटरप्रूफ लिपस्टिक ले ले। हाँ। ठीक हो? हाँ, और हमके चाउमीन खिया दे, गुलप्पा खिया दे है। अरे कुल खिया दे, तू चला आवा। हाँ, और जो हऊ, और रहला लमका लमका का रहला बर्गर। बर्गर? हाँ, ऊ भी चला, खिया दे। बर्गर, पिज्जा, जौन कहबू, कुल खियाई। चला, ठीक हउआ। अम्मा के का लिहबा, अम्मा के त दांत ना हउआ, ऐसे लिया अरे, माई के लियाई, चला, हम वहीं देख लेब ना। ठीक है, हाँ, चला। आवा। चला।